बड़ा ठंडी है दादा आज। कैसे अब कटी दादा, बड़ा ठंड लागत है। हाँ। कुछ कामो धंधा ना होइ पाई ऐसे ठंडी में। का करे? ए बप्पा। का हो? का हाल है? बढ़िया है। गएन ना घरा तो मिलबे नहीं किहो। अरे ठंड लागत रहा हो, भाग गया नहीं सी। हाँ तो तू आरन बात करे हम। का हो? जब तू अलगे रहा तो हमसे बाँट के, हाँ। तो खेतवा हमार हमरे नाव कइ दियो। एक अंगुर ना दिया भाई, जब मर जाब तब आइ लिहो। अरे तो जिंदगी भर मरबे ना करो तो हम भीख माँगी यार जाए कटोरा लइके। तू मनाओ तो ससुरो कि हम मर जाई। अरे मनाई इतना जैसा तू लालटेन भैया में रहत तो कहाँ? हाँ। तो उन्हीं के यहाँ खात पियत हो। हाँ। कहा उनके मानत हो। हाँ। तो जैसे हम तहार छोट लड़का होई, हाँ। तो हमार हिस्सा हमरे नाव बैनामा कइ दियो। ई सब ना होइ पाई भैया, ठीक है? जब हम मर जाब तो दोनों जने बरोबर लइ लियो। तू सबसे बड़ा हरामीपना तो उही किहो जो बिना बियाह के हमार बाँट दियो। हम तमचिया के बहाइ दे जूते, हरामीपना ना करे कहबो तो। तो हमार खेतवा हमरे नाव करे में जान तुका का जात भाई, आखिर में तोहरे मरे के बाद में हमरे होई। होई तब होई, अब अपने जीते जी कोई के एक अंगुर ना देबे। और लालटेने पूरा बैनामा कइ दियो तो? तुका भरोसा ना हमरे ऊपर? नहीं, हमको तो नहीं भरोसा लगा। तो नहीं भरोसा है तो बैठा रहो जाओ। ऐसे कहा करबो तो लिख देबे सही। कहूँ ना कहूँ तोहरे मन में है पाप, कहूँ ना कहूँ है। तनिकौ ना है, तू चला जाओ, दिमाग ना खराब करो हमार। अरे तो बप्पा पहले समझो, खर्चा पानी हमहू बराबर लेत हो। हाँ। लालटेन से पता नहीं लेत हो कि नहीं लेत हो, हम तो देखे नहीं गए। तब उनके लगा रही तो जब कुल देखत हो तो उनसे का ली हो? तो हमरे समनवा तो नहीं कब्बो लिहो। तो तोहरे समनवा हम गोहरा के बलाए बलाए तुका देखाई कि यादे दिया था। हाँ, तो हमहू को पता चले के चाही कि वह 500 वही दीन तो 500 हमहू दी। लाओ तू दियो, लालटेन का बड़ाई थे, लालटेन के सामने तू दियो तो लालटेन देहे तो तुहूँ बलाई। हाँ, तो आज तक तो कब्बो ही मेरे का नहीं करो। हाँ। हमसे तो महीना में कब्बो 2000 ले लेते हो, कब्बो 5000 ले लेबो, कब्बो कहबो गाँठी में बयार पकड़ते हो, ओकर दवाई जाए खेला, ओकर ले लेबो। ठंडी आए के बाद चदरा लाए के दियो। चदरा? तब? चदरा तोरे पार से ले, दो ठो लेके देना, वो खराब हो गए। दो ठो लेके दे रहा का कुकुर फाड़ डारी। तू एक काम करो, हमरे मायके रहो, तू जवन कहबो जवन देबो। ना, हम तोहरे में ना रहबे। हमरे में क्यों काट खाई तू का? तोहरे ऊपर भरोसा ना है यार। ठीक है, कौनो बात ना है, जौन तू मंगो जौन दियब, लेकिन 10-15 दिन के अंदर भैया हमार खेत हमरे नाव कइ दियो। एक अंगुर ना देबे, और दिहो और चाहे ना दिहो। तब तू हमसे खर्चो पानी ना लियो तब? हाँ, बिल्कुल ना दियो। ये तू यह भूल जाए कि तोहरे कौनो बाप है। हाँ, तो तहार मतलब अब यह सामने आवत है बतिया ना कि चलो हम तू खर्चा पानी ना दियो, तो हम तुका खेत बारी ना दियो। अब भाई वैसे होबे करी, देबो कैसे ना? खर्चा ना देबो तो हमहू तुका ना देब भैया। जे हमार देखी जे कुल्ली। तो कही तो हमरे माँ हमहू तो देखबे तहार। नाही तो हम तोहरे में ना रहबे ना। यार तू कौनो बात काहे नहीं समझत हो हमार? तू टाइम से अपने नहीं बनाए खाए पाइबो तो हमें का खवाइबो? तब जब बिना बियाहवा के हमार बाँट दियो, तब जब सोए के उठब तब तो बनाई खाब हम। तो तोहरे हरामीपन से तो बाँट दिहन। बड़ी झमेला है यार। आए नाम खेतवा लिख दी ससुरो उबड़ के वो काबिल बना। हरामी साले, 100-50 रुपया का दे हैं, इनके नाम हम खेत लिख दी। नहीं, ये होशियार हैं, बाकी सब, अरे राम, चूतिया बसा है यहाँ। हाँ, खेत लिख दिया बे। 9 बजे कहिन ना कि चला अइबे, 10 बजत है, अभी तक पता ही नहीं ठेकेदार के कहाँ रहि गए। आ जाते, देख लेते, नाप लेते, हमें बताइ देते, सामान ले आइत हम। का हो, कै बजे मिस्त्री आवत है तोहार हो? अरे बप्पा, वो कुल कमवा खतम हो गए, सेटरिंग वाले आवे कहे रहे। तो कै बजे अइहैं? अब 9 बजे कहे रहे, 10 बजत है, अभी तक नाहीं दिखाई पड़े। ई तोहरन का यह लापरवाही रहेगा तो मिटाए देबो जौन हम जिंदगी भर बनाए ना, समझेउ? काहे भड़कत हो? मने अब हम उनके पीछे लाग हन, अब अउते हुइहैं। अरे अगले महीने में उद्घाटन करे के तो तू कै बजे, उ कब एका करवेबो भैया? अब आवे दियो, कहा था हम 3-4 दिन में एका कुल कंप्लीट कर देबे। 3-4 दिन में, अब 10 दिन बचा है ये महीना में, यहाँ 3-4 दिन में हम एका कंप्लीट कर दे, छत कब परी, कब खोला जाए सांचा? अच्छा, ये बताओ, तू भड़का काहे हो इतना? अरे यार, भंगरिया आवा रहा सार, तोरे दुई का दोनों भाई हमें भूजे डारत। का होइगा, का कहत रहा हो सार? अरे कहत रहा कि हमरे नाव खेतवा लिख दियो हो। खेतवा लिख दियो? हाँ, कहत रहा हमार हिस्सा हमें लिख दियो। हाँ, यही दुकनिया जौन बनवावत हो तो ओकरे देखा ना जात होई, कह दो एक बित्ता भाई खेत ना देबे, ठीक है? जस करत खात हो वैसे करो खाओ, नहीं बहुत छोड़ लेबे हम। 100-200 रुपया दिए थे, सरऊ मुरीद बनाया है एकदम। हाँ, 500 रुपया और ले आओ, इहो महीना पूर होए वाला है तोहार। 10 दिन बचा है, जाई थे अब ना, कह देब कि एक काम करो, खेतवा तो ऊ रहा तो हमें पैसा दियो। बिल्कुल सही है, खर्रा बतवा, कोनो वहाँ थाम्हा नाहीं लगाए खड़ियाए हैं कि उन्हें के सहारे सब है हम। हाँ, तो एक काम करो, तुहूँ बुलाए लाओ ना, फोन फान करो ना, कोई दूसरे खेल लो, ठीक है? अब जाइत है, देखित है अपन, जस कहिहैं, नहीं दूसर मिस्त्री लाए के खड़ियाए। हाँ, तो लाग रख, करो एक, आज हमें पैसा दे के तो वहाँ री री नाहीं करे। ठीक है, देखित है जाए के तब हम। ठीक है, जाओ देखो, देख लिया हम कौन मेर भवा काम। अरे जानित है भैया, काम किहा नरेगा के पैसा मिली, आवे दियो, बजट पास होए दियो। अरे यार, हमरे खिया नौकरी करत रहे हो, हमरे खिया ना सरकार का नौकरी करत रहे हो, पैसा आई तब मिली हो, फालतू दिमाग ना लगाओ, हैं? के हुआ प्रधान? अरे चार छह मिला गौवा के हो, नरेगा में काम करत रहे तब कहते हैं पैसवा काहे के नाहीं दिया, तो तोहरे खिया नौकरी करत रहे। अरे तो तोहरे खिया थोड़ो, तो सरकार खिया करत रहे ना। वही चीज यह है, नाहीं जान पउते, नाहीं पढ़े लिखे हैं, का बताई हो। ये कहत है कि तू खाई गयो, खाई गयो। अरे प्रधान, हम तो अपने घर से कचानन हो। का बात है? हमरे पप्पा, हाँ, दू एक यही करत बाटी। का होइगा हो? मतलब भवा ई है कि जैसे तू घर बनवाओ तो दुकान, हाँ, हाँ। तो हमरो हिस्सा तो बनवावे चाह रहा। बिल्कुल सही बात है। तो ये लालटियन के एक हिस्सा खाली बनवा के उनका कपड़ा के दुकान हम खोलवे हैं। अब भाई, दुई लड़के हैं तो दुई हिस्सा काम करे के चाहिए ना। चाह रहा ना। सही है। लेकिन कहत है नाहीं, अबही तुका कौन काम है दुकान के, तू अपन खेती बाड़ी देखो, खेती और खेतवा हमें नाहीं दिहा बाटी। होशियारी काटत है, उन्हें में रहत तो है। का हो, का करत हो हियाँ? का करी थे? हाँ। बैठा ना और का करी? अरे काका जय राम। जय राम, जय राम। आओ इधर। का हाल है प्रधान? ठीक है, ठीक है, आओ बैठो। इधर ही। अरे तनी खसको किनरवा, कहूँ गिर उर जाए हो। बैठो, बैठो। आए ना तोहरे लगे। का करे? लाओ 500 रुपया दियो। 500 रुपया? हाँ। पेड़े फरते का, ऐसे तूर के दे दी ले। अरे यार, तो महीना पूर होए वाला है, पैसा दे यार। तो महीना पूर हो तो लालटेन दिहिन तू का? लालटेन में रही थे, लालटेन दे चाहे ना दे हो। ई कौन बात भो यार प्रधान, हमें खेतौ नाहीं दिया जोते, वो ऊपर से हमसे खर्चा लेत है 1000 रुपया, 500 रुपया महीना। क्या से पैसा लेत हो इसे? देखो, दुई जने हैं तो दोनों जन का देख परी कि ना देख परी? अरे तो दुई जन का हिस्सो तो लगाए के चाहिए। सुने ना कि तू लालटेनवा के घर बनवाओ तो दुकान खोले करती। हाँ। अब भंगरिया काहे नहीं करवायो? ये कौने लायक है बताओ, दिन भर खाली बनाए के खाना खाए ले हैं, दिन भर घूमी है, 5 बीघा खेत दिहन सरियारी को नाहीं कर पावत। तुमका तो शर्म आवे के चाहिए काका, अबही बियाह शादी के नाहीं भो, पहले बाढ़ के तू ऐलान कर दियो का? भैया देखो, जब बेवड़ाईपन करिहैं, यार बाहर जब घूमिहैं तो कहाँ से कहीं? लालटेन नहीं पियत है यार। लालटेन पियत है यार, लालटेन अपन बाल बच्चा तो देखत है। तो हमरे हइये ना तो कहाँ देखी, दूसरे बाल बच्चा जाई देखी। दूसरे के बाल बच्चा एको मिनट घरा रुकत हो अपने? ओहो, तो प्रधान घरा अब दुकान जब से बने लाग प्रधान, पूछो कई चक्कर गया है वहाँ देखे। नहीं जात हो काम धंधा करो। अरे एक दिन नहीं गया है, एक दिन। कहाँ जाए जब ओकर हिस्सा बनवता ना है तो काहे काम धंधा करे? अरे यार, ओमान हम कोई नाव लिखे रहन कि इनका होई? हाँ, इहो सब हमार हुए ना भाई। तू एको दिन हमसे कहो, घरा बनवावे लागे तो पूछे एको दिन हमसे, हम तो पूछे चाह रहा। भैया, ई बताओ, अब हम लड़कन से पूछ पूछ काम करब हो? गलत हो, तू गलत हो। अब कहाँ हो तुमसे पूछे जाइए भाई, अब घर के बूढ़ बुजुर्ग हैं तो फैसला नहीं ले। प्रधान, उ घरा हमार समझ लो नाहीं बनत हो, लालटेनवे के बनत है। अरे यार, लालटेन के ना हो ना, वो हमार हो भाई ना। ओहो। और काल का जैसे तू हमार बांट दियो, एकदम से ऐलान कर दियो और कह दियो, "घर हम लालटेन के," तो का करबे हम? ऐसे कैसे भैया, जब बरोबर हिस्सा लागी हो? सही बात है, लेकिन दुई बनवाए देते तो का तोहार बन बिगड़ जात हो? जैसे और पैसा ना आए बचा रहा हमरे लगे, जान तो प्रधान, कौनो मेर तन पेट काट के हम रखे रहन। पैसा के तो एक बात हमरो सुन लियो, हम खर्चा नाहीं देबे, या तो हमें 3 बीघा और खेत दियो। 5 बीघा दिहान प्रधान, मरा जात है, नानी महतारी याद आई जात है वही में। ठीक है, नाहीं कह पावत है सही से। अरे तो एकसरुआ है, मेहरारू लड़के ना है, अकेले करत है कौनो मेर बेचारा। तब भैया जब पाँच नाहीं कह पावत हो तो आठ कहाँ से कह पैबो? मजूर लगा करवेबे हम, तू दियो तो खाली पहले। ये मजूर लगवाए हैं, इनका चेहरा देखो मजूर लगवाए वाला, पी ले हैं कहूँ परा रहे हैं दिन भर, और जौन है ना वह बेच रही। छोड़ दे यार, तोका कब से समझाई थे, छोड़, काहे नहीं छोड़त? अरे प्रधान, थका माना रही तो संझा की एक शीशी मार के बोले जाती, इनसे झगड़ा लड़ाई हम करे जात बाटे। भैया, 500 देबो कि नाहीं देबो? 500? हाँ। जब लालटेन हमरे सामने 500 खर्चा देहे तब दियब। लालटेन हमें खातिर कपड़ा खरीद के दिहिन, कई जोड़ खरीद के दिहा? कपड़ा? हाँ, लालटेन यहाँ रोज खाई थे, तू कई टाइम खवायो? तो और रोज हमरे में खाओ। हाँ, बस रात बिरात दबाई दिए, मर मराए जाई। अरे काहे मर मराए जाबो यार, कहूँ दुश्मनी है तहार से कौनो? अरे एकरे सारे के ऊपर भरोसा ना है भैया हम। जाओ तू रहो, हमरे कहे रहो, देखो काहे ना भरोसा है। नाहीं प्रधान जी, कुल कहो, ई बात ना कहो। एकरे ऊपर हमें 1% ना भरोसा। दोनों जने एक्के में रहा जाए ना, कौन गलती है? एक्के में रहा, कौन दिक्कत है? भैया देखो, ये दोपहर में 10-11 बजे सोए के उठत हैं, और 4 बजे सोए के उठत है, खेत बारी देखे चला जात है, तो कोही के मुहारे जान लेव तू 10-11 बजे तक अगर परा गंधाबो तो उन्हें नीक लागी? अरे यार, तोहरे परपंच किया हो। हाँ भैया, आइत है, आइत है, ब्लॉकवा पे यहाँ पहुँच गयो। ठीक है, निकरित है। भैया देखो, 500 रुपया हमें देबो, तब और देब कुछ, नहीं तो बिल्कुल न देबो। अरे प्रधान सुनो यार। हाँ, का? सुनो तो बताई। देखो भैया, हाँ। प्रधान के सामने बातचीत कइ लो पूरा। कवन बातचीत कइ ली भैया? 500 दे दी थे आज। हाँ। लेकिन तो हमरे काल तोहरे घरे अइबे, हाँ। तो हमरे सामने लालटेन से 1000 रुपया लियो। भैया, अबे तोरे सामने कहन प्रधान कपड़ा लत्ता खरीद के दी तो ऊ रुपया नाहीं लागू मान हो। अरे यार, तब की ठंडी में रजाई भरवा के देना तो ओकर बात नहीं करत है खाली। अरे यार, तोरे घर का परपंच हमसे बतइबो, खेत बाड़ी प्रधान। देखो तब हम घसीटो। ये चदरा खरीद के दीना, रजाई कहत हो, चदरा जानत हो कवन दीना कि दुइ ठो कुकुर लड़ रहे हो फाट गवा। अरे यार, दिया हुआ अरे यार। मैं भैया, अच्छा चलित है हम यार, बाद में मिलो हमसे। भैया, पैसा लेके तब अब हमें मिलो दोबारा, और ना वो सब दे दे दूसरे खेत, हम लालटेन दे दे बोई जोती, समझो? ताका ना, नहीं डंडवा खेम पेल दे तोहरे। अरे जा यार, कौनो मेरे के व्यवस्था करके दिया, अब जाओ। हरामी सारे। ई बात तो सार हमें जिए न दिया यार, दिमाग खराब करके रखे। अब जाए इनका करते हम भीख मांगी हर बार। चेदी भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का हाल है भैया? बढ़िया का है यार, सब जान लो हमार बेकार ही चलत है। ई का है? बस सुख से खाना नहीं हजम होता तो पूछत हो ई का है? बतइबो? वो आ रहे हैं तोरे लेके बड़ा उम्मीद से, उम्मीद हमार तोड़े ना यार, नहीं तो हम बर्बाद हो जा भाई। 500 रुपया के चक्कर में यहाँ हाँ। हमार जान लो 50 लाख रुपया चला गई। ई का भाई? बप्पा हमरे हाँ। जौन दुकनिया बनवावत है, जान पायो है? हाँ, हाँ। तो यक्के दुकान में बनवावत है। अच्छा। वो कहत है वो भाई हम अपने नाव बनवाई थे, लेकिन हमें पूरा भरोसा है कि वो लालटेनवे के नाव से बनवावत बाटे। यही मेरवा है? हाँ, यही मेरवा है भैया। तो एक काम करो, तो हमें 500 रुपया उधार दे दो यार। 500? हाँ। कहिया देबो? अरे होई तो ले लियो भाई, कौन? नहीं, परसों भैया चाही। परसों? हाँ। अरे एक दो दिन लेट होई गए तो? नहीं, परसों चाही भैया, काम है मुँह ना। तो ठीक है भैया, परवहिन दे देबे, सझवा भर में लेकिन दे पइबे। अच्छा, गूगल पे चलावत हो? हाँ, चलाई। वही नंबर जो ना तब की भेजो रहा, हाँ। वही भेज दियो। ठीक है। नहीं, नगद हो तो नगदे दे दियो। नहीं भैया, नगद नहीं है। चलो, चलो, भेजो, हम कौन करवा लेबे यार। पहुँच गए? देखो। हाँ, पहुँच गए। ठीक है। परसों संझा भर में दे पाए भाई। ठीक है, ठीक है। हाँ। लेकिन अगर ना देबे ना, हाँ। तो सार खेतवा कहते कि हम उनका लालटेनौ लिख देबे। अब रहत उनके में है, खात उनके में है, हाँ। और खर्चा खराबा हमसे लेत है यार। अच्छा। दिमाग खराब करके रख ठीक है, जा तो न दियो पैसा। हाँ। और परसों फिर हमें मिलो। परसों संझा के अइबे, हाँ। घर ही रहो, नहीं फोन करके बताए, नहीं हाँ। कहो तोरे मोबाइल में भिजवाई देबे। ठीक है, ठीक है भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ठेकेदार हो? हाँ। देखो, तू सुबह में 9 बजे कहो रहा भैया, अभी 12 बजाए दियो, बताओ कहिया सेटरिंग करवेबो तू? अरे लादा है, पिकअप पे यहाँ आवत है। अरे, अउता है कि लगबो करी? लग जाई यार, लग जाई सेटरिंग या। कल यहाँ जलिया बीन जाई, हाँ। परसों से छत्ता लदे लागी तार। परसों से छत्ता लदवेबो? हाँ। अरे, टाइम नहीं लागत है। का बताई यार, बहुत लेट किहा देत हो यार ठेकेदार। हम तो ये जानी तो हम दूसर कोनो ठेकेदार कैली भैया। अरे भाई, टाइम लागत है, इतना जल्दी ना हो पाई, जलिया बीने में टाइम लागत है ना। का होत हो? अरे बप्पा, नहीं ठेकेदार हो, सेटरिंगिया खातिर कहा था, आज सेटरिंग लगवाई, काल जाली बनवाई, तो परसों छत घोरवाई। अरे कौनी लंग से तुका ठेकेदार देखात है हो? नहीं, सेटरिंगिया लगवाए रहा, देखे कमवा ठीक करावत है, तब गए रहे। अरे यार, कमवा का ठीक करावत है, जो हमार कमवा समय से ना करी तो ठीक का करत है हो? तू का करत हो भैया, 4 दिन से हो? अरे आवत है, लदा है पिकअप सामानवा, दूसरे ठाई रहा ना। अरे तो दूसरे ठाई कम ठेका लिया नहीं यार, ना तोरे बस के रहा तो का कर ले लियो रहा काम? खाली रही तब तो हो पाई कि वैसे हो जाई। अच्छा ठीक है बप्पा, परेशान ना हो, जितना अब जैसे दूसर ठेकेदार कहा जाबे तो और देर होई, तो इन्हीं के दिहा हन दिहा रहा दियो, परेशान ना हो, परसों छत्ता लद जाई आपन। परसों लद जाई? हाँ। परसों कंप्लीट हो जाई था। ना लदा तो भैया तू जान लियो, तू जान लियो, सोटा बरसी दोनों जन के ऊपर। ना परेशान हो, बुढ़ौती में इतना चिल्लावा नाहीं जात है, नहीं कहूँ बीपी ऊपी बढ़ गवा तब और मुसीबत खड़ा हो जाई। चिल्लाई कैसे ना यार, तोरन के काम वह रहत है। करवाओ जल्दी ठेकेदार। देखो ठेकेदार कहाँ रह गए गाड़िया तो? ए बप्पा। का हो? हेलो पैसा, हेलो 500 रुपया है, तो अगले महीना से हम 200 रुपया दे देबे खाली। का भाई? अगले महीना से खाली 200 रुपया दे पइबे। ई काहे भैया, काहे? अगले महीना से तुम्हें 1000 रुपया दे के पड़ी। देखा तो कितना कमजोर हो गए है, इनका एक्स्ट्रा खवाई पियाई करे के पड़ी, टॉनिक लावे के पड़ी, काजू बादाम लावे के पड़ी, चना लावे के परी, हम तो कहते हैं अंजीर मंगाई ली, वो खवावा करी तनी और टनटन होई जाए बप्पा। कुल हमारी ठेका लिहा है। काहे भे, तू ही लिहा हो, हम नाहीं लिहा, हम नाहीं करी थे बप्पा हो। काहे नाहीं, उ नहीं तो देखत है, तू का देखत हो? अरे सारा पच्ची लाना बच जड़ दिया बप्पा। ए, तमीज से बोलियो ना, बहुत बुरा होइ जाई भंगारी, बताई दी थे। तो हमें हमरे घरा रहे, हम ना देखी भाई, तो हमार गलती है यार। तब ले जाओ, हम जबरदस्ती रोके हैं बप्पा, तुम्हें ले जाओ। अरे एकरे साथे जावे हो, ई सार मार डारी रात बिरात हो, देखत हो, बात देखो, मारे कहत हो। तब मने तू ही देखो, कहा था हमरे साथे आओ रहो। अरे तो उल्टवासी तो बोले है तो यार गुस्सा ना लागी। अगले महीना से 1000 रुपया दे पर का जाने रहो। ए, तू जाओ अपन काम करो यार भाई। तू हो यार मिस्त्री उस्त्री के सामने घर के बात बतवाए लागत हो। तब तुहूँ तो कहा तो 200 रुपया दे पाइब, काहे कहा तो भैया 200 रुपया दे पाइब? भैया, जब हमरे कहूँ ना आमदनी है तो कहाँ से दे दिया यार? खेते बारी में कितना रुपया निकसत है? खेते बारी में? हाँ। हम कहूँ मजूरी करे जाई थे, हम तो खेती बारी करी थे। वहारी घर तू अपन अकेले छकाए लिया थो। अरे यार, हम काहे ना अकेले दी थे उन्हें? तो काल से यहू के बगले जो जमीनिया पर आए, सौ वो बनवाओ तो जानी। यार, पैसा देबो? का हुआ? पैसा देबो? ए बप्पा, सुनो हो, अबही एक ठो छत नाई लगा कि तोहरे चुन्ना काटे लाग, नहीं? चुन्ना का काटे लाग यार, जो सही बोल दे तो गुस्सा लागत है तोरे सबका। ना, तू पैसवा देबो? ये अम्मा जब बनवाए, हम बनवाओ थे तो ये कै रुपया दीन बाटे? ई नहीं तो लगावत। नियई तक के बप्पा लगाई ना, ओकर बाद जितना खर्चा हुआ था हम ही व्यवस्था करी थे, ठीक है? तो पेंटिंग के काम में कितना रुपया कमा रहे थे, हम तो देखे थे कमो में नहीं जात हो। काहे खेतवा कमवा गन्नवा बेचे थे, कुल कहाँ जात है भैया? तो गन्नवा बेचे तो अपना धरा थो ना, हम नहीं, रुपया का तोहरे नहीं आई था, हम अय्यासी करी थे। 5 बीघा तू का दिया, तू कै रुपया के का दिया थो? देखो भैया, एक बात हमार सुन लियो। हाँ। जैसे दोनों जन के नाव, इनके नाव 30 बीघा खेत है। हैं? बप्पा हो, जितना नहीं दिया 5 बीघा, कान खोल के सुन लो, 2 बीघा ले लो, मान बोई तोहार हिस्सा हम गन्ना, और वही से चलाई तोहार खर्चा, वही से कराई तोहार दवाई, ठीक है? हाँ, तो बिल्कुल ले लिया भाई। तो एक काम करो भैया ना, हाँ। 2 बीघा का कर लेबो, जोन 5 बीघा वो पूरा ले लो। हाँ, तो दे दियो। और हम कटोरा हमें दे दियो, और रोडो को हम बैठाई दियो, हथौड़ा तूर के हम भीख मांगी। तब जब तू 5 बीघा ना कह पाते हो ना, तू नहीं खर्चा दे पाओ, तो 2 बीघा दे दियो, तो उससे हम खर्चा मांगे जाई, तब कहो। अब तू खुदे सोचो कि 3 बीघा में तो बैठाई देना गन्ना। तो 3 बीघा में गन्ना जाना तो कम से कम कितने पैदा होता है? 1.5 लाख रुपया। कहाँ आपकी 1.5 लाख का हुई मार गवा गन्ना यार? मार नाई गवा, सब जानवर से चराए लियो, जिंदगी में खेते मुँह देखे जाबो, बोए दियो, काम खतम होइ गवा। ना खाद डलबो, ना पानी डलबो, तो का होई? तो पैसा रही तब तो खदिया डलबे। तू काहे ना कमात हो 2 पैसा, काम काहे ना करत हो भैया? जो 2 रुपया पैबो, बस पी लेबो, टन्ना पड़ा रहबो चाहे अरे चुप रहा यार, बप्पन के मुँहे ना लागे। जाओ भैया, तू जाओ, बताइए, काम करे दो यार। हाँ, तो एक बात और सुन लो, 200 रुपया ज्यादा ना दे पे, वो 5 बीघा में अब एक बिस्सा ना देबा, अगर अइबो मांगे तो मार पैबो खाली। तब का तू जानो, 2 बीघा ले लियो तो तोहरो दवाई पानी हम कराएब, नहीं तो बीमारी से परा रहो, हम ना कह पाएब। हम एको बिस्सा उन्हें अब ना दियब, अब तनिको ना दियब। चलो। अब देखी तो का करी है। खैर, खइहस पेल दियत हैं। साला तो चैन एकर ढील बाटे, जैसे दुई पैंडल मारो तुरंते भक से उतर जात है। गरीबी में आटा गिर रहा है, आटा। सारे। ओ भंगारी। अब का खोपड़ी खराब करे चला आयो? पहले पूरी बात सुन लियो, ज्यादा चिल्लाओ ना हमरे सामने, का जान लियो भाई, देह में जोर जांगर है, मार लाठी लटाए देब जोर तक। सुनो। का हुआ? पेड़ी जौन बोया, हाँ। ओका कटाए के बाद में, हाँ। कुदार ना लागे के चाही खेते में। काहे तो हम ना लगाए तो तू जाबो हमार खेतवा गोड़े? तोहार खेतवा ना है। हाँ। अगर खर्चा ना देबो तो वो हम भैया ले लेब 2 बीघा। मने जैसे हम तुका खर्चा ना देब तो 2 बीघा जौन है वो ले लेबो तू? हाँ, वो ले लेब, तीन में हम मरियो धसे आपन। अगर बिल्कुल ले ना दिहन तो? बिल्कुल ले ना देबो तो कुल ले लेब। तू यार काहे हमार खोपड़ी खराब करत हो यार? हमरे पीछे तू एकदम से हाथ धोए पड़ा बाटे हो। हाथ धोए ना यार, तो तू खर्चा काहे कहूँ ना देबे हो? तो अकेले हम कहाँ मर जाए, कुछ बतिया समझे कोशिश करो यार। अरे यार, वो दिया थे, वो ना करत है हमार काम। कई चक्कर में सार हमरे सामने खर्चा दीन तू का? ना तो तेरे सामने कोई दी हो। उनके सामने तो हम हरदम दीत बाटे। एक चक्कर अब वहीं दिहो। वहाँ देखावे के पाए गया और आके देखो हम दीत है। तब दोनों जने जब वहीं रहो तो वहीं मौके पहुँच गए, तब दे दिहन। पहुँच गया। तू होशियारी से गयो रहा, हमें पता है। कुल मिला के भैया हमार साफ बात है कि अब की कुदार ना लागे के चाही खेते में। तो एक काम, एक बात हमरो साफ सुन लियो। हाँ। अगर तू आई गयो खेतों में ट्रैक्टर या कुछ लेके ना, हाँ। तो वहीं बाल देब सीधा बताई दी थे हम। का भाई? हाँ, बाल देब बाल। कि तो तू ही रहबो कि तो अब हम ही रहबे यार। ठीक है। ठीक का हो यार? ठीक है, देखी तो तू कैसे अब की बोवत हो। तो तू जब हमें बर्बादे करे लपटियान हो ना, हाँ। तो तू का हम जिंदगी से आबाद कर देबे। जा कहूँ पहले मुँह धो। मुँह धो? हम अब तू का दाग दी, तू हमार का कह लेबू? बहुत बड़के दागे वाला तो हो। बाप के सामने ज्यादा उड़ो ना, जानी थे कितना काबिल। देखो बताई दी, जब आदमी का खोपड़ी खराब होत है ना और पैसा से तंग हो जात है तो ओकरे कुछ बिलगात ना है, और हमारा जब कुछ बिलगाई ना तो हम सीधा गँड़िया खोद देब तोहरे बांस। हम बेवड़न के मुँहे ना लागित है, समझो? लालटेनवा बहुत शरीफ है सार। चाहे जवन है, उ सबका देखत भालत तो अपन लड़के बच्चे फिर वह बात कर, तो हमरे कोई देखे वाला है या ना, तो केकर देखी भाली यार? कहे हम ना हन रे, मर गए? तो तू का गोदी में खड़ाई का हरदम ऐसे वो करी? हाँ, बिल्कुल करो। हाँ, तो ठीक है, काल संझा के चला, रतिया भर ऐसे लेके पुलुलु पुलुलु करब। ज्यादा बदतमीजी ना है, मार कुल मिला के देख लियो भैया, खेत में कुदार ना लागे चाही तो ना लागे चाही। और हम कहित बाटे कि कुदार लागे तो लागे, जैसे पिड़िया काटब, जैसे मैं बोइब गोहूँ। और जब तुका उखाड़े के होई ना, तू जाके उखाड़ लियो। अब जा, वही खेतन तुहूँ हम जोताए दिया। हाँ, तो जा। साले, ये बाप पूत मिलके हमारे यार जिंदगी झंड करे दियत है। नाई देब खेत बारी, जाओ, जोन करे कोई कइ ले हमार। अभी गिट्टी वाले साले नाई आए, देखाई परे, का बताई यार, सही समय से माल भेज देते तो छत लदगा हो, छुट्टी पाई तो हो खैया से ना। ललटनवा रे। का हो बप्पा, का होई गए? चल कपड़ा पहन तो, चल हमरे साथे। अरे छत घोरावे के कहाँ चले के? चल तोरे नाव सब पूरा खेत लिखी हम। हमरे नाव? हाँ। अरे कावन अचानक भैया माछी पाद मारी तोरे? अरे जना भंगरिया के लगा। हाँ। सर उल्टा सीधा गरियावत हो कि तोरे पिछवारे बांस खोस देबी, कह देबू, कह दियब। जब जानत हो ओकर बातचीत करे के तरीका ना है तो का करे ओकरे लगे गए रहा तू? अब वहीं तापत गदहा ना है देखिन। उठाओ गाड़ी, चल। चल तोरे नाव खेत लिखी। सही लिख देबो? ना विश्वास है तब ना जाओ सरऊ। अरे नाही, अब ये महान शुभ काम में देरी का है, चलो वो काल छत लदी हो, हिला के चलो। चलो। अरे निकरबो, कहाँ रह गयो हो? अरे आइत है। ई का हो, बेग ओग लेके कहाँ जात हो? परदेस जात हो का? अब यह कही तो बोलो तुम सठियाई गए हो, मने कागज पत्तर न ली, वैसे चल देबो हाथ हिलावत। ये मन कागज है? तब और का? चलो, चलो। हम टांगली की पकड़ के बैठ जाबो। हम धई के बैठ ले बिचौं। बैठो, शुभ काम में कवन देरी, यह तो हम ऐसा बैठ ली? चाहे जस बैठो, तुम्हें उतरौला पहुँचाओ, हमार गारंटी है। अब मजे मजे चलायो। अरे मजे न मजे चलब हो, तू काहे परेशान हो इतना? चलो। पकड़ियो? हाँ। दुनिया कचाहिन दुनिया खइहैं। ए लालटेन, खनवा बनी कि ना बनी हो? खनवा जब फुर्सत पाई मेहररुआ हमार तब बनाई। अब एक बात तू ई बताओ, हाँ। तू ऐसे सतुआरे बैठा रहबो कि कुछ काम काज करबो? हम कौन काम करबो? तू कौन काम करबो? तो? मने तो सतुआर बैठ के खाबो? मने आज तक तो हमसे नाई कहो, तू आज कहा तो कि काम करी? तो नाई कहन, हमार मन कहत रहा, नाई कहन। अब हमार मन कहत है कि कहो तो हम कहित है, वह जाओ खेत जोताया है, जितना चखोरे सब चखोर के किनारे कइ दियो। बक सारे, हम खेते होते हम कहूँ ना जाबे, 10 साल से हम खेत के मुँह नाई देखे जाए थे काम करे, तू कहा तो हम खेते जाओ। तो अब तो जाए कोई तब्बे खाना पैबो, नहीं खाना ना पैबो, हम बताए दीत है। खेत लिख दियन तोहरे नाव तो तोहरे बहुत बात आवेला। हाँ तो सही बात है, जब तोहरे नाव रहा तब डरात रहन तो है, अब कौनो डर वर ना है, ठीक है। अब ज्यादा बोलबो तो ही गिराए काढ़ बब्बा अथियो अथियो तो निकरी, एक बताए दीत है। काढ़बो? तो मने का तोहे डरावे हो? मने ये तो बड़ तोहार हिम्मत होइगा, तू हम्मे कड़बो? अब ज्यादा दिमाग ना चाटो, ठीक है? खोपड़ी वैसे बहुत खराब है, तनी होश में रहो। न भंगरिया तो खरी गरीबे, तीसरा हम लतियाई दियब। रुक जाओ, प्रधान का बला के लाए थे, तब तुका बताई हम। हाँ, जाओ, जाओ, जौन करे को जौन कइ लिहो। अबे आवत है प्रधान, तब तोहार अबे ले है खबर। फक। चूतिया कहूँ के सतवार बैठा रहे इनके, चलो हरदम हरदम खाना पीना देखो। भैया, अबही 4 दिन भवा है तुका फार्म भराए, तुरंते कहाँ आवास पास होइ जाई हो? 4 महीना लाग सकत है। प्रधान बाबू जय राम। जय राम काका, जय राम। का हाल है? अच्छा रखो भैया, बाद में बात करी थे हो। का हाल चाल है? हाल बहुत गड़बड़ है बाबू। का होइगा हो? अरे यार लालटेनवा, हमें बताओ, अबही तक कौनो काम नाहीं किया है, अनवर तो हमें बहुत मानत मोहात रहा, सारे नाव खेत लिख दिया ना, हमें उल्टा सीधा गरियावत, का तक गिरा काढ़त तोहार लिदिया बढ़िया निकरी आई। तू सार बुरबके हो, पहलन कौन जरूरी रहा तुका खेत लिखे के यहाँ? अरे बाबू, भंगरिया के लगा गएन तो गरियाइस, बस हमरे गुस्सा चढ़ गवा, गएन लिख दिहन यार गुस्सा मा। अब गुस्सा में यह ताल पखरा ले लिए चाहत रहा, कौन जरूरी रहा लिखे के यहाँ खेत? अरे खेत लिख दियो, पहले न बर्बाद होइ जाबो, तुका मनबे जानम न करिए, खाना न देहे टाइम से। वह तो कहत है बाबू, कहत है यार कि खाना ना दियो, वो कुछ बोलबो तो गिरा काढ़ब। नाही, हमरे होते हुए काढ़ ना पइहैं। चलो पूछी थे कि का मैटर है, आओ। चलो बाबू। सतवार बैठा रहत है, नाई कहत है, चलाओ तनी हो आरी बगली छील डारी। ए भैया, तुम्हें खड़ा हो तो इधर छतो लद गए, कमो कर होई गवा पूरा, सेटरिंगियो निकर गवा, तो ओका पैसवा काहे नहीं दिहो? केकर पैसवा हो? सेटरिंगिया वाले के यहाँ। अरे सेटरिंगिया वाले पैसा नाई दिहन तो हम नाई दिहन, तोहार मूड काहे पिरात हो? अरे हमार व्यवहारी को हुआ यार, वो हमसे कहत रहा कि तोरे भैया बेईमानी कइले, पैसवे नहीं दिए थे, आजकल लगाए हैं। अच्छा, तो बहुत जगह उनके ऐसे रुका रहा था, तो तू सबके खिया जात हो रहना लेके? तो सभे हमार का खास रहते, लेकिन तू खास रहे, हमार सगा भाई हो, तो हमसे वरहान दी, दे दो ओकर पैसा यार। हम दी चाहे ना दी, तू के हो भैया हमरे बीच में दखल अंदाजी करे वाले? अरे तो चाहे वो तो चाहे बुराई करते हैं, फलाने भाई इतना बेईमानी कर ली, कर ली, कर ली, तो बुरा नहीं लगी यार। हाँ, हाँ, एमपी, विधायक, एमएलए तो होबे करो कि तोहार बहुत बड़ा बेइज्जती होत होई। तो ठीक है, अब जब दोबारा हमसे वो कही ना, तब कह दे भैया जहाँ मिले है पटक के काट लिहो। अरे जा यार, बतायो, दिमाग ना चाटो सुबेरे सुबेरे, नहीं अब दू जूता पाए जाबो, मनई बन जाबो जुरते। तो 3 महीने से हम देखे थे, बड़ा अलग अलग मिजाज के रहा था, बड़ा भरवान रहा था, का बात है भैया? नहीं, तुहसे का मतलब है भैया, हम कौनो मेर के रहित हुए? सोने के खदान कहूँ पाई गए हो, इतना गच रहा था। हाँ, पाई गए ना तो। कहो लालटेन। जय राम प्रधान। जय राम। जय राम प्रधान। जय राम। ये अपने बाप के यहाँ काहे यह मेर के जुर्म करत हो बाबू? का हो, जब तुहसे कहन रहा कि चलो आजा खाना निकाला है, खाई लो, तब कहाँ चला गयो तू? तू बात ना बदलो ज्यादा, कहो रहा चलो खेते में यहाँ वो चखुरी चखुरो। अरे तो बताओ, अब प्रधान एक बात बताओ यार, घर बनवाए बाटेन, वैसे दिए पैसा ना है तो मजूर रख के काम कराई, अगर घर मा हो तो तनिक कराई लेबो तो तोहार इज्जत घट जाई। उमरियो के ख्याल करो तनी भर। अच्छा एक बात अब अभी तक प्रधान हम घर मा ना रहत रहेन हो 10 साल से। बिल्कुल रहत रहे हो। अच्छा बप्पा, हमरे तब ये हमें ना कहिन यार। एक बात हमरे ही नहीं समझ में आवत है कि आज तक तो तुहका एक कब्बो नहीं काम करे का, अब कहिए से कहा थे काम करे। अच्छा, खेतवा अच्छा। लिख दियन भैया इनके नउआ। खेतवा लिख दिया? हाँ। अरे यार, हमें काहे ना लिखा भैया तू? पूरा लिख दिया? अरे सुनो, छटपटाव ना, ठीक है, खेतवा लिख दिन तो कोनो तू ऐसा खेत काहे इनके नाव लिखे भाई, हम बर्बाद हो गए हैं एकदम। तो तू इतना तोरे घर आ गया ना, तो तू गरिया, तो हम गुस्से में रहन बगैर लिख दियन। अरे तो सार गुस्से में खेतवा तू काहे लिख दियो? अरे तो ठीक किहो लिख दियो, कोनो गलती किहो हो? चुप सारे। अरे यार, तोहरे सब अपने परपंच कइले तो हम्मे का करे बलाए हो, ये बताओ। हाँ प्रधान जी, बताओ। तो भैया गुस्सा में काहे गिन्ही गरियावे गयो? अरे प्रधान जी, 2 बीघा हो, 5 बीघा दिया रहे, ओमे में कहता 2 बीघा वापस करो, बस गुस्सा में हम बोल देन ना। तो बोल दिया तो ओके फल तो पाए हो, गवा लिख दिए उठा। तो लिख दिए तो लांड तो चाटत बाटे यार, बार बैठ के। अबे, तू भैया काहे ना जानत मानत हो इन्हें? अरे यार प्रधान, अभी तक का हम ही तो नहीं देखेन भाले। अरे तो देखे हो, अब काहे नहीं देखत हो यार, लिखे के बदिया में यहाँ। प्रधान, ये ना हम मैं देखेन भालेन, हम इन नहीं देखेन भाले। अरे चुप रहा, चुप रहा, तो बहुत नीक रहा। अब सही तो कहा थे, अगर देखते भलते ना तो इतना बड़ा कैसे हो ही जाते हो? ब्याह शादी तहार किहिन देखिन भालिन, अब यार देखो, सबसे ज्यादा तुहिन मोहात रहे, ये कहे भाई सदियों ना किन बांट के ऐलान किया है, तो बताओ। चलो, जब तू हमें बेइज्जत किहा कि हम नाई तुहें देखेन भालेन, तू हमें देखे भाले, तो अब ना देखा भाले, जाओ जौन करे खोजन कइ लियो। हाँ, हम तो कहता बंदूक उठा के दाग दो, कौन काम है? हम काहे दाग दियो हो? अरे बाप हो सारे, तोरे चुल्लू भर पानी में डूब मरो। अरे तो दादा खाली चखुरी तो चखुरे कहन ना कि ना पहाड़ तूरे कहन ना हम हो। ओहो। कहा थे गिराए काढ़े तहा ले दिया भड़िया निकल आई। यही मेरे के बोले चाही बाप के यहाँ। जिंदगी में नहीं बोले, लेकिन अब ये कछुआ धीन का करी? बैठा रहन हम आराम से प्रधान ना। हाँ। ठंड लाग रहा, घामे में बैठा रहन, ये वह देखनी इनके करिया फाट गवा। बैठा रहा था कि यहर वहर पुर पुर किया रहा था बेफालतू अच्छा में छोड़ो यार, अब सही से रहबो कि नहीं रहबो, ये का बताओ? तो हम तो सही से हन भैया। बंगारी, इनके नाई जमत है यार, तो तोहरे अपन में अरे प्रधान हाँ, तो जाए, जाए। सुना पहले बतिया हमारी यार, कई बीघा इनके नाव तू लिखे हो? 20। अब भाई 10 बचत तो है। तो 10 बचत है तो का मने हमरे है, हम भगाए थोड़ी ना दी है। पहले बात सुनो। तू होशियारी में ना रहा, अब ये कंगूर और ना लिखबा, कहूँ कुल लिखे हो ना तो अब तू हमें मार डरते हो। एक बात बताई दी पप्पा, ज्यादा ना बोलो, का बताई दी था, समझो? देख ले प्रधान पटर पटर बोलत। ये के मुँह वही मेर देखा पहले यार। एक बात अब हमरो सुन लो, 10 बीघा बचा है। हाँ। तू चलो हमरे नाव खाली 9 बीघा लिख दियो। बर्बाद हो जाबो अगर कहूँ लिख दियो, जाने रहो पानी तक ना पैबो, हम तो खनो दी हाँ, बर्बाद हो जाए सारे। तू एक चक्कर हमरे ऊपर तो भरोसा करके देखो। लियो, ले लियो, जाओ, जाओ, राख के देख लियो। सार तो जिंदगी नरक कइ देहे। अरे हमार जौन जिंदगी बनाए है कि हम ही जानित है। ये लालटेन एक काम करो पप्पा ना, हमरे नाव वरासत कइ दो, बैनामा ना करो। हाँ। तू ये हमरे वरासत कइ दो कि जब हम ना रहब तब हमार होई। हाँ। तब तो मान सकत हो कि हम तार सेवा पानी करब। बात सही है, ये हम बात एकरे सारे गति ललचाहा नाई बाटन। हाँ, तो हम कह देब, चलो। बड़ा लायकदार हो ना। तू तो फुसलाए रह रहा, तो तू हमरे ऊपर चढ़त रहे हरदम। अरे हमें थोड़ी पता रहा है कि कालिया नाग है हो। ए भैया, चलो बैनामा हम करवाई दी, अब इन्हें देखो भालो, बूढ़ पुरैया है। हाँ, चलो, जोन ये कहे, जोन लाइफ खवाई, और जोन हमार बियाह शादी कइ दिए। नाहीं, ठंडी है। हाँ, वही में की 1 बीघा निकाल के तोहार शादी बियाह कइ दे भैया। तब देर कौने बात के, चलो उतरौला करवाई दी बैनामा तोरे दोनों जन का। जा। चलो। मिटबे हो तुम, तुम चुप सारे। तू सार बर्बाद कइ दियो भाई, मिटबे हो बतावत हो। हे प्रधान, एक बात बताई दी, होश में बोलो, उतना किहा हन उनके हो, अब खाली तुम्हें चखरी चुखरे केहेन तो इनके इतना बड़ा गुस्सा भड़क गवा हो। अरे चखुरी चुखरे कहते तो हमरे घर तक कुछ जाबे ना करत, का के आई रे सारे, हमार का के आई रे? अबहीं तक पूरे खेत क पैसा इनहीं रखिन ही सब, ठीक है, 1 पैसा 2 पैसा हमका कहत रहन कु 500 1000 दिए थे, ये 5 पैसा नाहीं दीनी ससुरो। तो मने दिनों रात तोहे हम दवाई पानी देखी, कपड़ा लत्ता हम देखी। तू का देखत रहे हो? हमरे खाता में पैसा आवत रहन, निकलवावे ले जात रहन, तो 1000 हमें देके बाकी कुल रख ले रहे हो। अरे जाओ यार, जाओ वहीं में जाओ, जाओ बताई। दिमाग चाटे हैं, बड़का आए हैं, हमें ज्ञान दिए।